मम्मी तू छुपी है कहाँ, मैं तड़पती यहाँ। मम्मी तू छुपी है कहाँ। बाप रे बाप, टिफिन तैयार करब हमें देर लागे गए, हमरे बिटिया के बड़ा दुख होइ गए। ओ बिटिया रानी। हाँ, हाँ बाबूजी। तू काहे परेशान हो बिटिया? हाँ, देखो हम तहार चाय नाश्ता ले आन, ले चाय पियो, नाश्ता करो, ओकरे बाद टिफिन पैक कर लान है, एक लंच स्कूल में ले जाओ। ठीक है बाबूजी, हम परेशान है कि हमार बार बांधे वाला केउ नाहीं है, चोटी करे वाला केउ नाहीं है, हम अपन बार बांधी नाहीं पाइत। हे बिटिया, हम बांधे दीत है बार, तहार चोटी कइ दीत है, परेशान ना हुओ। का बताई भइया, हमरे सिरे बड़ी मुसीबत आन पड़ी है, मलकिन हमरे चल बसी। हमरे बिटिया का ई दुख हमसे देखा नाहीं जात है। हम एकरे लिए काव काव कइ सकित है, महतारी तो नाहीं बन सकित है। बाबूजी, का करत हो? हमार बरवा नोचत है। कौन मेर झारत हो? अरे बिटिया, सॉरी, सॉरी, माफ कइ दे। कबो तहार बार बार झारे बांधे ना, समझ नाहीं आवा। आराम आराम से झारित है। रहा दे बाबू, रहा दे, हमार बार ना नोचा। हम बिना बार बांधे चली जाब, हाँ, नाहीं त रहा दे। दिया खाली है बेचारू का, जवन कहियो नाहीं के रहे, तवन कुल करे परत है, का करें बिटिया के मुँह है। अब का करा जाए, देखी नाहीं हमरे लोग का तो फुर्सतिये नाहीं रहत है, नाहीं तो बिटिया कहिया सम्हारे भरे तो हमरे लोग है यही नहवा धोवा दी, कपड़ा लत्ता छाँट दी, आ तैयार कर दी, स्कूल चली जाए बेचारी। रहा दो बाबू, रहा दो। अरे काकी, हमें केहू के जरूरत नाहीं है, जब हमें भगवान मुसीबत में डाल दिन तो हम कोनो मेर का मैनेज कर लेब। कहाँ बहिनी, कहाँ हमनन का फुर्सतिये है तहार मदद करे का? अरे ओ शंभू जी। हाँ बोला, हम ही बैठा हई। कंघी छोड़ा, हम्मे दे बिटिया का हम तैयार करित है। हम कहन ना 2 मिनट रुक जा, हम आइत है, टिफिनिया पैक कर दे, बिटिया तैयार कर दिया। उठा, उठा, जा वहाँ से। भाई, काल है ना, सारा कपड़ा लत्ता धोए के गएन है, तहार बिस्तरा उस्तरा सब कुछ सही कइ के गएन है, तो हमरे पर भरोसा नाहीं रहा, हाँ, कि हमार काम कइ जाब? नाहीं, नाहीं, रहा दे काकी, हमरे पापा बांध दीन बार, अब हमार स्कूल जाए के टाइम होइ गा, हम जाइत है, नाहीं लेट होइ जाबे। कहो ललका जिज्जी, ये पड़ोसिन होई के इतना मदद करत ही, हमरे लोग घरे घरान होई के नहीं इनके काम कर पाइत ही, कुछ का मतलब है जिज्जी? अरे बहिनी, मतलब वो हमरे समझ में नाहीं आवत है। जब से बिटिया का महतारी अपने जेठानी मरी नी ना, तब से देखत है इनका कितना झुकाव बढ़ा जात है बड़े जने के साथे। जाइत है पापा हम स्कूल। ये बहिनी, ये सारा दिना यहीं रहती, अपने घरे नाहीं जाती। यही बड़े जने के आगे पीछे घूमा करत ही। देखा कैसे बटोर के बर्तन वर्तन माजे बैठी ही। भगवान भला करते, भगवान भला करते, जे यही बिटिया के साथवा बेटवा हमार दुहा बियाह कइ देत त बहुत बढ़िया रहत। हम कही त कही कैसे? हमरे बेटवा का नातिन का केतना ख्याल रखत ही, जैसे एक महतारी अपने बिटिया के ख्याल रखे। ओ बड़े जने। हाँ, बोला दखिनहा। हम कुछ कहा चाहत रहन ना कि बिटिया अबहीं छोट ही, अकेले संभाली ना पइबो, त एक काम करो ना, बिटिया खातिर एक दूसर महतारी एक ठो ले आओ। हमरे कहे के मतलब ई बाटे ना कि दूसर शादी कइ लियो। अब हम का कही, चाहत तो वैसे रहबै कि एक ठो घर का संभारे वाली। अब देखो, हम काम काज छोड़ के अपन बिटिया के सेवा में लाग हन, ऐसे केतना दिन चली? आमदनी ना रही त कैसे घर चली? ओ बेटवा, हम का कहत रहन ना, ई है बेचारी निस्वार्थ केतना सेवा करत ही। तहार देखभाल, तहरे बिटिया के देखभाल, हमरो देखभाल। नाहीं बीमार रही थे, बोली नाहीं निकरत रहा, अब बोली निकरे लाग जाए के बहुत सेवा करत ही। त यही के साथे तू आपन गठबंधन कइ लियो। अरे वाह, जवन हम सोचत रहन, धीरे धीरे वह कुल होत है। बहिनी, हम इनसे बहुत प्रेम करित है, बहुत। अब आज से नहीं, बहुत दिन से करित है। इनके मेहररुआ रही, तब बहुत प्रेम, हमारे प्रेम के न, कबो शंभू कहित है, कबो भोले कहित है, कबो दीनू कहित है। अरे अम्मा, ई तो का कहत हो? हम जवन कहित है ना, तवन ठीक कहित है। देखा तो जहाँ बैठी रहत हन, चुप मारे बैठी रहत हन, बोली नाहीं निकरत। ई बेचारी के सेवा संगे रहा से हमार बोली निकरे लाग। अब देही मा तिनका ऊर्जा होइ गए, ऊर्जा, हाँ? नाहीं जहाँ परी, जहाँ परी रही, तो हम्मै इहे वाली पतोह चाही। ठीक बाटे अम्मा, जैसन तहार आज्ञा। ओए अम्मा, आपन आशीर्वाद दे, आशीर्वाद दे, देखा हम शादी कै लिहन। हमार आशीर्वाद है, दोनों जने बहुत बहुत खुश रहा। अहे दुलहिन, तू हमरे नातिन का ख्याल रखियो, एक महतारी के जैसन। ओए अम्मा, शादी नाई के रहन त हम पहले न इतना सेवा करत रहन, अब तो घर दुआर पस परिवार हमार हुए, त हम काहे न देखभाल करब, सेवा करब? सेवा माई फुट। अरे बहिनी, इनके पास बड़ा माल थाल है, तो तिजोरी के चाबी हमरे हाथ में आइ गए शादी के पहले दिन। अब हम्मै कुछ भी करे के जरूरत नाहीं है, अब हम्मै चलावे का है अपन शैतानी दिमाग। इन्हें लोग का ई नाहीं पता है कि हम इनके धन दौलत से प्रेम करित है, इनके लोग से नाहीं करित है, ठेंगा नाहीं करित है। ओए अम्मा, अब तुहाँ अब बिटिया का देखभाल करे वाली हम ले आन, घर संभाले वाली ले आन, अब हो गया निश्चिंत, अब हम जाइत है काम पर। ठीक बाटे बेटा, जाओ निश्चिंते जाओ। बहुत अच्छा किहिन बड़े जने जो ऐसे नीक लड़की से शादी कर दिन, जौन बिना स्वार्थ के सेवा कर रही पहले। ललका जीजी, हाँ, चला हमहू सब चली, हमहू लोग निश्चिंत होइ गएन। दादी, हम आइ गएन स्कूल से, छुट्टी होइ गए। बहुत नीक किहु बिटिया, जौन छुट्टी होते चली आयु स्कूल से, नाहीं देर लगायु। आओ तुहे एक बात बताई। हाँ दादी, बताओ कौन बात है? यह देखा ना, जो हमरे बगलिया खड़ी ही ना, तहार मम्मी हुआ ये मम्मी। मम्मी? नाही दादी, तू झूठ बोलत है। हमार मम्मी तो चली गईन भगवान के पास, हमरे मम्मी कहाँ है सकत हैं? आ ये तो बगलिया वाली काकी है, काकी। कबो कबो आवत रहे, हमार बार बान्हत है, कपड़ा चाटत है, कबो हम कति खाना लेके आवत है, कबो खाना बनावत रहिन, कबो कबो घर के काम कर देत रहिन, कबो कबो हमें सिखावत रहिन नीक से बोल बोल के, हमसे प्रेम करत रहिन। ए बिटिया ऐसन करो, ऐसन करो, धीरे धीरे टहल करबू तो सीख लेबू। आ दादी है, ये हमें पढ़ावत रहिन, वैसे तो ये बहुत नीक हिन, बाकी हमार मम्मी नाई हुए। ए हमारे नातिन भोली भाली, तहरे बाबूजी के ना इन्हीं से शादी कराए दिया ना, तो वही नाता ये तहार हो गई न मम्मी, अब तहारे देखभाल करिहैं, अब तो इन्हें मम्मी कहियो। अच्छा, ठीक बाटे दादी, तो हम तो अब खुश होइ गए। हमरे मम्मी जितना है ना हमसे प्रेम करत हिन, तो हमार मम्मी भइन। आ, मम्मी। अरे ओ बिटिया रानी, हम तो तहरे जैसन बिटिया पाए का धन्य होइ गए, धन्य। हमार सारा कमी दूर होइ गए। अब हमें कोनो आल औलाद का जरूरत नहीं है। हम तुहें देखभाल करब, तू हमें देखभाल करियो। हाँ, तहार शादी ब्याह कर दे, तहार घर बसाए दिया। तू ही हमार पहली और आखिरी औलाद हो बिटिया। अरे दादा, इतना संस्कारी, इतना नीक पतोह। अब हम निश्चिंत भएन। चली दादा, तिनची टहरी आई। गाँव में बताए आई। अच्छा मम्मी, हम नहा धो के गए ना, हमार कपड़ा पूरा रखा है, धो दियो, हमार टिफिन धो दियो, जौन लंच खाना लेके गए रहन, से खा के रखे बाटे। हम खातिर कुछ खाना बढ़िया बढ़िया बनाई देता, हम खाई ली। हट, दूर होइ जा हमरे सामने से। तहार हम नौकर ना होई कि चली तहार खिदमतदारी हम करी, समझू? अब कान खोल के सुन लियो, आज से तहार पढ़ाई लिखाई बंद, घर का सारा काम करो, हैं? झाड़ू, पोछा, बर्तन, चौका, सब कुछ करे के, खाना बनाए के हम्मे लाए के दिए के। हम एक काम न करब, सारा काम तुहे करे के। आ तहार कापी किताब अब बधाई दी थे चूल्हा में जर जाई, जर।